तोहरी लतवा में जादू है का यार? हाँ। एकदम हम तो यार, एकदम सहियाई गए यार हम तो यार। अरे राम रे, बहुत पिरात है। अरे माई रे, बहुत पिरात है बाबू। तो ससुरी का इनके हुक चली गए यार, बहुत पिरात है। निकला ससुर, तो आज हम तोहार बद्धा निकोल दी। निकला। अरे माई रे, हाय मोय दादा हो, बहुत जोर पिरात है। ससिया लेत ही तबो पिरात है। अरे माई हो, कौनो सारे न उल्टा पैदा भव होए कि ऐसी पूछी हम जाई रहो वही गौना में, वही गौना में पूछी कौनो सारे न उल्टा पैदा भा है कि नहीं। ए भैया। हाँ भैया। का करता है बाबू? फेटार निकालते ही। बंगाली है का भैया? हाँ? इंडियन ही। तो इंडियन तो यार फेटार नहीं निकलते हैं, बीछी के मंतर जाना थे, हाँ? नहीं। तब का लबर लबर हुआँ डाए या बीछी के मंतर न जाना, आ कीरा के बिली में हाथ डावा। सीखत ही। काट ले तो निपुरिन जाबे आई के। समझता कि नहीं? हाँ। कहे भैया? हाँ। तोहरे गौना में के उल्टा पैदा भा है हो? उल्टा के पैदा भा है? वह पूछत ही जैसे। नहीं। निकारा भाई, निकारा, तू फेटार निकारा। और हम चली भाई तोहरे गाँव में। तोहार गौना कौने घर में बा? अगवा है। अगवा है? हाँ। तोका नहीं पता के उल्टा पैदा भा है? नहीं। निकारा भाई तू अपने काम में। हाँ, निकारा। तोका परेशान करत ही भाई। अरे बाबू हो, अरे माई हो, ये तो ससुरी कहाँ हेरी उल्टा मनई, मतलब उल्टा मनई कए आटे पैदा भा है भाई, हमें समझ में नहीं आवत है। हाय मोय बाप रे, हाय मोय बाप रे, हाय मोय बाप रे। हाँ भौजी। हाय। हाँ, कब आवत या रखिया तो हाय। भैया बा। हाय। भैया ना बुलावत, हाँ। हाय। हाय। हाँ, तो जल्दी आ जा। हाय। हाँ। रखिया खतम होइ गया। ए भैया, भैया हो। हाँ हो, के है तू? मनई ही भैया, का करता है भाई? देखत नहीं है, बतियात है। इतनी बड़ी मोबाइल? अउ का यार? मजाक जिन करा राजू यार तू। अरे मजाक ना करते यार। का? बतियात है सही में। अरे यार, सब बात छोड़ा तू भाई, बतिया। तोरे गाँव के उल्टा पैदा भा है? कैसे का मतलब भैया, उनके गोड़वा ऊपर रहे, उनके मुड़िया निचवा रहे का? अरे यार, नाही यार, हमरे हुक गए हैं। अब वो क्यों यार, सोचत ही 5-7 लात मार देते खींच के, हाँ। तो हमार हुक्का निकाल जात। निहुरा। उल्टा पैदा भा? ना, उल्टा ना पैदा है भाई यार, तू कहा था मारे के यार। अरे तो यार, जे उल्टा पैदा भा रहे ओसी। अच्छा, उल्टा पैदा वाला। हाँ। भैया हो, हमका ना पता। जा, तू हो खत्म है बाड़ा। अगले गाँव, तोरे गौना में यहाँ हो क्यों? हमका का पता यार, हम गाँव थोड़ी घूमत रही थे। एक काम करा भाई। हाँ। तू जावा, वही पागलन के पुरवा में पता करा। वाह, पागल के पुरवा? अरे नहीं यार, पालन के पुरवा। पालन के पुरवा? हाँ। अच्छा, ओमे उल्टा है ढेर कहाँ? अबे यार, घूमी थोड़ी यार, जाओ तू पता करेला, का पता मिल जाए। बतला, बतला भाई, आजकल के लौंडा सारे सब मेहररुआ बिना दुबरान जात हैं। बतलाएं, भौजी से बतलाएं कि भैया से बतलाएं, हमारे तो खुदे पिरात है। हाय माई हो, हाय माई हो। हे भैया, हे भैया, हे भैया, हे भैया, हे भैया। अरे, अरे बाप रे। का बताता? का हो, तोका हम दादा देखात ही? मारा भाई तो चिटकी जाबे आई ठीक जो ना भाई। नाहीं, निहुरे निहुरे चलता है ना, दादा हरे निहुरे निहुरे चलते बुढ़वा रहे, यही कहत रहे। ई का हुआ भैया, ले आ तू? अरे, गरी के पेड़ आई। ई? हाँ। एमा गरी फरे? गरी फरे एमा। हमका देबे भाई? हाँ? हमका देबे? हमने देब, तू कहे चिटक जाब। अरे माई रे, आई, आई, अरे माई रे। ए भाई। भाई बटुर जाता, का हुआ? अरे भाई, तोरे गाँव के उल्टा पैदा भा है? बड़ा बेकार मनई या। हमका के देखा जाए कि उल्टा पैदा होता कि सीधा पैदा होता है? यार, जाए देख ले के चाहिए यार। नहीं, हमका ना देखा, तू जा देखा। हम तो यार अपने गाँव में सबको जान के कैसे पैदा होता। बहुत कुलरिया है यार तू। भाई, हमरे हुक चली गया है यार। ये दे देता भाई, हमार पैंट टूट गया है यार, लगा ले यार। पागल है यार। निकाल ले, भूखा कहाँ का? जा यार, तू एकदम बेकार है यहाँ, हटा। दे दे यार। अच्छा, सब बात छोड़ दी है, तो पागल के पुरवा। पागल पुरवा ना, पालन के पुरवा यार। तो पागल अच्छा, पालन के पुरवा यार। कहा नहीं तो गिरा के मरिया गउन हम तो का सब। भाई साहब, का बताई यार, हम अपने इतना जोन हमरे होत है यार। का होता है? दर्द है यार। दर्द होता है? और का समझा, और कुछ होए का हमरे? पता नहीं। भाई, दर्द होता है यार, उहे जाते पाँच लात मरवावे के हो। लावा, हमें मार दिला तो। हाँ यार, ये हमें बड़ा तेज बाटे। मारे आवत हूँ। जाता हूँ मरवाते दूर नहीं उड़े, हमें मार देते पाँच सात लात। जे उल्टा पैदा भा, हम ओसी मरवाऊ। जा फिर लात। उल्टा पैदा भा है। लात मरवाऊ, लात कुछ। मारे के बात क्या, मार दे, बाकी जा हेरा। जा हटा। अरे माई रे। अरे बाप रे। अरे बाप रे। अरे बाप रे। अरे माई रे। का जानी कितनी बड़ी बगिया है ससुरी, खतम ही नहीं होता है, गौना वह देखात है, सरवा समझ में नहीं आवत है, का जानी कितनी बड़ी है यार। अरे राम रे, बहुत जोर गौना न दिकाने यही भाई। ई का करता है, हम कौन खेला करता है का? ए भैया। हाँ भैया। अरे का करता भाई? काटत ही भाई। लागत सही में पगले के पुरवा में पहुँच गया ही भाई। का भाई? अरे भाई, काटत रहा तू? हाँ। पागल हो गया का भाई, ऐसी कतो कटाए? और का? हाँ। कैसे कटाए बतावा? जब हीरा हीरा काट सकत हा, हाँ, लोहा लोहा काट सकत हा, लकड़ी लकड़ी काहे नहीं काट सकत? अरे यार, ये कौनो नई टेक्निक निकली का भैया? हाँ। यार, फिर हमें नाका एक पेड़ हमरे के झुराना है यार, नाका आरी ओरी हेरत है यार। अरे माई रे। का भा? अरे बाप रे। हाँ। अबे भा नहीं होए तो हम बताऊ भैया, तोरे गांव के उल्टा पैदा भा है। का करबे? भैया यार, कि हमका मरवावे के है यार। का मरवावे के है? अब भैया का तू समझता है यार, लात मरवावे के है, हमरे हुक चली गया भाई। अरे तो लात के पहले नाम लेवा करा भाई। अरे यार, ई पागल के पुरवे तो आई ना। पागल के पुरवा ना माँ। हाँ। पालन के पुरवा यार। हाँ यार, हमका यार तू देखे लकड़ी से लकड़ी काटत हा, हीरा से हीरा काटत हा, और लोहा के लोहा काटत तो नहीं काटे रहा बिजी हो भाई, लेकिन तू उल्टा पैदा भा है कि नहीं? हाँ। हाँ। भाई मार देते हैं भाई हमरे। हमरे गांव में जितना टेढ़ भा रहा थी ना, सबका हमहिन मार के सीधा करी था। का हो? हाँ। मतलब यार, तो आज पूजा हो चाहिए यार, जानता है? हमरे कियो तो भाई तोहार आती उचारी था। आती उचारते? आओ, आती तो कहा दिन। आरती उतारे कहा। अरे यार, आरती उतारी थे यार, हमें समझ में आती उचारी तो है। चला भाई, कहाँ मारबे भाई, मार देता जल्दी से। वह हुई चला। हाँ भाई, हाँ भाई, बतावा। अरे माई रे, अरे बाप हो, अरे राम हो। बस नहीं भाई। हाँ, यहीं बैठा। हाँ? हाँ, बैठा। बैठ गई? हाँ, बैठ जा। एक उतार रख दी ना? हाँ, रख दे। अरे बाप रे बाबू रे, आई दादा रे, आई दादा हो। ले भाई, एका तू थामे रहा। लावा। आई आपन लकड़िया धइ ला भाई। एका रख दे। कैसे करी? अरे बैठा। ऐसे बैठा रही, ऐसे? ऐसे नहीं, हाँ। ऐसे बैठा, ऐसे, ऐसे। ऐसे बैठ। अरे बाप रे, भाई, अरे माई रे, बैठ नहीं पावत ही। अरे, ऐसे बैठा रही। हाँ, बैठा रहा। भाई, कैसे मरबा भाई? कैसे मरे होगे भाई? ऐसे मार देता भाई, बिना बिना कैसे? हाँ, तो ऐसे ऐसे मारत है। अगवा पकड़े रही ऐसे? पकड़े जिन रहा। हाँ। ऐसे लगाए रहे। अच्छा, अच्छा। हाँ। अरे भाई, चला। ओ, भैया, यही में पिरात है हमरे। हाँ, हटावा, हाँ। हाँ, रह रही। हाँ। भाई, भाई, धीरे धीरे मारा भाई। हाँ। हाँ। आई, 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 आई। का बा भाई, कैसे उल्टी गया? अरे माई रे। का बा भाई? तो गाया खराब। आई। उठा। अरे राम रे। कैसे उल्टी गया? अरे यार, जोर लकवा मार्या। अरे बाप रे। चला, चला। अरे माई रे। का तोहरे लकवा में जादू है का यार? हाँ। एकदम हम तो यार, एकदम सहिया गए यार हम तो यार, एकदम से यार। चला। ना? हाँ। एकदम सही छोड़ा यार, अब हमका देखी तो, या, देखा था, या, अब चाहिए जैसे जैसे करी यार हम। हाँ, ठीक है। अब भूख हमार ठिकाई है यार। हाँ। अंगौछवा देवा, मुँह जो मटिया गया पोंछ लिया। अरे, एक हमका दे जाना। अरे लावा यार, का करबा, गरीब मनई है भाई, अनाज खाए दिन बिताई था। गाय भैंस हल्का चलता है, माथा मोर के खाई भाई, अच्छी अंगौछा है भाई, रहा गया। अच्छा। हाँ, चली भाई, तू जियत जियत रहा, जियत रहा भाई। हाँ, ठीक है। भाई एकदम सही आई गई यार, देखा? हाँ। ये एकदम ये निकाल जाई थी ना। हाँ। चली भाई। हाँ, अरे ससुरी मार एकदम पगलाई के रहे यार, हम तो तनी तनी से पिरात, चले काम।